ओ लेखपाल, लेखपाल। अरे उठबे, का भा तोका? उठ जा भैया, उठा। का भा? हाँ? कैसे हियाँ एक पहुड़ा है? भैया, हमरे नशा भैया है। अरे साहेब, माजा पिया कैसे नशा? नहीं यार, बदवा में जवन ठंडवा पियान, ओमन नशा होइ गया हमरे। अब कुछ नाप वाप ना पाए भैया। अरे चला, ओकर नाप दे, जरूरी है। तो घंटा ना नाप पाए यार, चुप रहा, हमका सोवै दे यार। हाँ ना, ले बाबू। का रे साले, कैसे फेल होइ गया रे तै? का हो गया बाबू, हमका लगा कापी सही ना चेक भा। ससुर के नाती, कापी सही ना चेक किया साले। कौनो जतन तो मेहनत करके, मेहनत मजदूरी करके पढ़ाए साले, मारे नाम बोर दे तू। निकल से साले घर से, मार। ससुर के नाती। होइ गे भेंसार, आइ गया मछरी मारे साले तू। मछरी ना मारती बाबू। तब का करती है? तब भाई अपना कहे हमार नाम बोर दे, तो वह छानत है कि जन मिल जाए। अबे ले एक साले, पूरे साले गाँव से। साले हमार गाँव, मतलब पूरे गाँव से हमार नाम बोर दे साले। बेइज्जती करा दे। तो हम जाने बाबू, हेमा कहत रहे नाम बोर दे, वो छाना यार है। ए, गले, भाग सारे के, भाग, निकल। ये सहूर है साले तोहरे। ए काका, हियाँ आवा हो। का भैया? ई बतावा, राम अजोर वर्मा के हियाँ जाए के रहा हमका। भैया, हम ही नहीं। तू ही नहीं राम अजोर वर्मा? हाँ, हाँ। ई बतावा, कहाँ नापे के है? ए, वो बैठे हैं। चला देखावा। आवा। भैया, ये है बुसवा। तो का करिए का? अरे भैया, लेबे ना बुसवा। पागल ओगल हा का तू एकदम? का भा? हम ये भूसा ले नहीं आई यार। हाँ यार भैया, तू तो कहे नापे क्या है? अरे यार, कौनो जमीन के मैटर दरखास्त दे रहा है। अरे यार भैया, वही ठइया बता दे होते हमका। तब वो नापे भी ना आई, लेखपाल ही। तो चला घरे फिर। एक एक पागल है, हियाँ भूसा निपोरा आए हैं, हमका तौलवावे भी ना। कैसा मैटर है? अरे, का बताए भैया लेखपाल साहब, मैटर तो ए से लेके जेड तक है। अरे यार, हमका अंग्रेजी में न बतावा, हिंदी में समझावा, ठीक है? अरे, हमार कहे मतलब है, खेते में लगबे के बगिया में पहले? अरे, जहाँ के विवाद होय। चला फिर खेतन के नाप ले पहले, का करे के है? पनिया पीबे? ना तो निकाल के ये मुँह में पोंछ दे बस। अरे नहीं, पी ले, ले। हाँ, लेखपाल साहब। ई का बा हो? सगुन है। कैसा सगुन ही है? अरे लेखपाल साहब, देखा जैसे पंडित आवत हैं, पूजा सुनावत सगुन दिन जात है। हाँ। वैसे तोहका देत ही हम। अच्छा। हाँ। असल में नापत के तनी हाथ बीता घसोर दे है ना। अरे तोहरे में? अरे लेखपाल तो वो पैसे देती हमरे में घसोरे बरे, विपक्षी पार्टी में। अच्छा। हाँ। पकड़, पकड़ा यार। चलाओ, चली। चला। यह लेखपाल साहब देखा, एक लाठा ज्यादा रोकाए हैं, इनका कायदा कहे नपाए लेत, नपावत ना आए हैं। के ज्यादा रोकाए है? तू रोकाए है और के? अरे हाँ, तोहरे कहे तो ऐसे मान लेब ना हम। यार भैया, किचाही ना कर, हम नापे आए, जगह के हम जौन निकले, हमें खुद पता चल जाए। चला ठीक है, नपवावा। और लेखपाल साहब, हमका जौन उसर बांगर दे दिन, हमें कुछ होबे ना करे। हाँ, ला चाबी जा, सकरा लेके आवा पहले। जल्दी आया। यह चीजिया आटे तो कहे भैया मेड़ का सोझियाइ लेहा। का सोझियाइ ली? काट के तो टेढ़ कइ देहे यहाँ, सोझिया हम ली? मतलब हम काटे ही? तब के काटे है? अरे यार, तोहार चक घुसरा है, खुदे हम देखत हई हम। फालतू बोले ना, बता देत ही, बाप पूत दुइनो जने वैसे बाटल है, खुरपी हुई खुचमत रहबे। चुप रहा यार, फालतू तू सब झगड़ा करता है यार। वैसे काम है इनके से के। मतलब काटे तू आप? चुप रहा बाबू। हम खुचमत ही। सब फैसला हो जाता है, चुप रहा, ले, लेखपाल। का करी हियाँ, भैंस बान्ही का हियाँ हम? भैंस ना, सकरा मंगाए ना, ले। अरे यार, यहाँ खेत नापे आए, ये तू लइके आया, ये वाला सकरा। तो ये का ना मंगाए रहे? अरे यार, चाबी किधर ना दे रहे तोका हम? घरे जाए बरे। अरे यार, घरे ना, वही डिग्गिया में सकरा है नापे वाली। अच्छा। हियाँ लाए हैं। हाँ, ससुर नाती कड़ी लाए होइहैं लेखपाल साहब। लावत है। एकदम पगलेठिन यहाँ तू लागत है। यही चीज ये तो, तू बाप पूत एकदम पागल है, लंठ के घोड़ी है। फालतू ना बोले, बता देत ही हम। तू सब का है यार, हमका फोर्स बुलाए हो का हियाँ? अरे लेखपाल साहब, इनका बोलिए देखा, लंठ घोड़ी बनौता हमका ये। नहीं, तो आप बोलिए सही बाने। अब मुँह बंद कर लिया, सीधा बता देत ही। कुल जहाँ देखा तहाँ झंझटे रहत है यार। ले, लेखपाल साहब। हाँ, एका निकाला हो, दू जन पकड़ा एका फटाक से। चल भैया। चला ले किनारे से। आवा। एक ठे से नपे भैया लेखपाल, देख लिया। हियाँ से कहाँ नपे? पुराना मेड़ या हियाँ रहन है। हाँ, सही कहा था। मेड़ वही रहन पुराना। अरे यार, हम एका पुराना ना जाए, हमका कहा मतलब जहाँ से मौजूदा हमका देखाता, वहीं से नापा, ठीक है, यहीं लगावा भैया। अरे तू भैया लेखपाल, हमरो त खेतवा कम है, हमरो त पूरा करबे। अरे यार, कहाँ से पूरा करब हम? पहले हियाँ न सगरे लगा बताई। लगा लो, लगा ले। सगरे हियाँ लगावा। लगा लो, जानता है ना, कुछ पाए होइहैं। अरे जल्दी करा ना, तो हम छोड़ छाड़ देबे का भाई। लगावा यहीं से। निशान लगा भैया। या बा। चल आगे। ए, ई का बा नापत हा? पहले कड़ी के ध्यान द्या। का होई, का करता तू, हैं? ज्यादा होशियार बनबे ना तो ठीको न परे, बता देत ही। और नीचे हो थोड़ के। टाइट करा। निशान लगाओ। लगाओ भैया निशान। दुई होई गए, आगे चला। टाइट के रहा। कितना आवता हियाँ? 6। 6 आवता हियाँ तक। कहो, ई का बा फिर? गड़ही है। अरे, गड़ही निपोरा ना पूछत हई हम। अरे, तो देख ले ना। कहो, ई आबादी के रोकाया है कहती के? आबादी नहीं, भांठत आवत है धीरे धीरे। हाँ, हम भांठत आवत ही। नहीं, गौना के भांठत हाँ। फालतू बोला ना, बता देत ही। आबादी जेकरे हिस्सा में रहत, उहे कब्जा जेकर रहत, उही के आटे। तोहरे में हिम्मत हो, तू आज कब्जा करा। अच्छा, मतलब तू ले लेबे का तू? ले भाई, हमरे तरफ है, ले। लेहा, दिखाओ तो का। अच्छा, हियाँ हम नापी कि हम चला जाई भैया हियाँ से? भैया, लेखपाल दू सकरन के नाप के दे बताई। अरे, तो हम नपवाबा तई ना, एक काम करा हो। हाँ। ये दू सकरा भैया नाप के चला गए तो। हाँ भैया, निशान लगा हुआ, आगे आवा। यही पे आवत है दू सकरा। हियाँ पे आवत है। हाँ। अब देख लिया लेखपाल साहब, इतना जोते हैं, सोचा अब। का जोते ही इतना बतावता है? एक लाठा जोत ले, अब इच्छा ना भरी है तो है। हाँ, तो जोते ही जौन आटा 6 महीना बूढ़ी माई खवावा गा है, समझत है कि ना? वैसे नहीं जोत ली नहीं। अरे, तो खवाए है खेत, हियाँ कब्जा ना कर लेबे, देखता तू कहाँ गिरता है? कब्जा ना करे है, समझत है कि ना? जब बूढ़ी माई खवावे भा ना, तोहार जौन बाप पूत के फाटइ लागे, तब तो फिर जौन कहे, "हम तो ना खवाए पाउब, ले जाए अपने में।" ए भैया। भाई, कहे ना, ना बतावत है। अरे यार, बहुत करे यहाँ, शांत रहा यार, लेखपाल। अच्छा, लेखपाल भैया, एक चीज हमका ही बताओ तू, उ जौन आबादी कितना का बिस्सा है? अरे यार, उ 6 बिस्सा ठहरत है। हाँ, तीन कूरा हम लगवावा, चला। केथा के तीन कूरा ले गे? अरे, ऐसे लागे लेहा, आए लेहा देवाऊ तो का? आबादी ओकर होत जे ओपा काबिज होत, हम ओपा काबिज है, पूरे में पेड़ लगा है, ओकर लेखपाल देवा ना सकते। ऐसा है, सुना पहले हमार बात, जौन वो मेड़ है, वो मेड़ एपे कैले का। कैसे कैले ये? हाँ, बस। ठीक है, बांध लेब हम। कैसे बांध लेबे? ऐसे थोड़ी बंधाए। ए, रुक जा, ए, ए, अरे यार। यार, रुका यार। सब कुछ ना हो। ए लेखपाल। हाँ। जब एमहू इनके खसकत आए, हमरो तो एमहू आए। अरे यार, जब नापब तबे तो आए यार। पहले जौन हम क्लियर कर दे एक एक ठो, ठीक है ना? ऊ और एक पहले क्लियर कर देना, वो बांधे ना दिए मेरे। लेखपाल के नापे इच्छा ना भर देत, कबो नहीं इच्छा भरे तोहार सबे का है। अरे तोहार इच्छा ना भरी, कबो बोलवाए बाटू लेखपाल। एक घंटा मर बे। ए यार, रुका यार। ओ फाट दाऊ। हटा यार, तू सब झगड़ा लड़ाई के हमका कहाँ बतावे तू? ये ऐसा ना नापे लेखपाल साहब। ही हमका बोला। अरे यार, ही हमका बोलाया ना, चाहे भी ना, नपाओ भी ना। चल यार, नापा। मुला गलत ना हो, यही बता देत ही। एक काम करो बाबू। तू बेटवा मेड़ बान्हा बस, हम कुछ ना जाने। मेड़ बान्हे छोड़ा, ले ले नहीं आजाद करे, हम तो कहते हैं। हाँ, छोड़ दे। हाँ, दुनिया भर खिंचाई जाना, लाइक ऊपर जाबे तू ना। नहीं, तू दुइ जने लाइक ऊपर जाबे। एक काम करा, चाहे वो क्लियर कर देते ही। हियाँ ले चल ना भैया, निशान लगाओ, हियाँ से आगे चल। जमीन यहीं पर रहे, एक दिन सबके निपुर जाए के है। अरे यार, सबके बरोबर बा, जब एमू तोहार आए, त हमरो तो एमू खसके। हाँ, बिल्कुल। कम से कम जितना ई आया है कि डबल जाए तोहरे में भाई। हाँ, कल आए। हेम ना होमू कटा है, समझे कि नहीं? अरे, तोहरे कहे से कट ए गया ना। काका। हाँ। ए मुरावा, ई के या? अरे नहीं, वही हिस्सेदार है नहू। अबे तलक नापा था तब ना देखे के या? चला ठीक है। हियाँ लगावा हो। निशान लग गा है, का लगावे चाही? सकरा रखा, चला बताई। भाई समझ में आइ ये बाप पूत के। चला देखब तो है, हम घबरा जिन। मिर्ची, मिर्ची लागत है बात है। एक घंटा दुरुस्त हो जा, बता देता ही। चुप रहा यार, आवा। मेरे घात हिसाब से ले ले आप। बोला फालतू ना बोले, बता देता ही। कैसा करा भाई ये तक हो? चार। कहो, एकरे मतलब उ वाला मेड़ यार हियाँ आवे चाही फिन। आवे के ना चाही लेखपाल साहब, आए अब। ए लेखपाल साहब। हाँ। अरे भैया, ई कौन नपाई नापत है? अरे यार, जब हुआं से नापत है तो यार, हियाँ चार सकरा हियाँ तक आवत है। ई हम ईमानदारी ना कर, बता देता ही। कैसे ना मनबे यार? ई तो बाबू अपने में घुसत है। हुला चलावत है, सबके बतावत है कि हाँ, हुला कैसे ना मनबे? लेखपाल साहब, पहले सुना। हाँ। ई हेमू ना कटा है, हमको लगता है खेती वाले काटे हैं। अब चाहे जे काटे होए, जौन नापत हाँ, ईमानदारी होए, गाड़ लेबे, खूंटी गाड़ पे। एक मिनट रुक जा, हमका लागत यार घाम रे लाग गा, दिमाग काम ना करे, मतलब ठंडा मगज बताई पहले। ए, बुढ़उआ। ए, रुका। मार, मार, हम निपुर जा। अरे यार, रुका यार। ए, लेखपाल साहब। हाँ। उखाड़न खूंटी। सगुन पैसा ना वापस। एक मिनट रुका यार, दिमाग काम ना करे, भैया ठंडा मगज बताई सही ना। ठंडा ना, पहले सगुन पैसा वापस करा। अरे सही नपत हो यार, कुछ उल्टा फेर हो जाए, ठंडा मगज बाहर आओ, निकल के बताई। ठंडा नहीं तो मंडा है, बता, बता। कोई ना है। अगर तोका लेखपाल सही नापे को 3490 तब जाए उतरे। अब चौहद्दी नहीं कहबे, हम जाए बस अड्डा से नापा यार। बस अड्डा वस अड्डा ना, जौन नियम आ वहीं से नापा, समझत है कि ना? जौन चिहड्डा गाड़ा है सरकारी वहीं से नापे, तब ईमानदारी होए, ना ईमानदारी ना होए। कुल मिला के ईमानदारी ना है ना, जे मतलब जे जौन ले पाऊ से रहा है। हाँ, अब कल्ला दिया, अब ज्यादा तोरे कम निकलता है ना, अब कल्ला दिया है। तो का लेखपाल खिलाफ यार दरखास्त हूँ ले रहा था तू? अरे तो सही नपत ना हो दिया तो कुछ ना होए अब। नहीं, सही नपत भया है, तू हियाँ बांध ले आओ, कोनो दिक्कत नहीं। कैसे बांध ले, यहाँ बता, बता। ठीक है, हियाँ बांध ले, आप ले रहा बस वैसे। काहे के ले रही है, हमार कम है, बताओ तो, अपन अपन ले रहा। कहाँ से कम है? ए बाबू। हमारे ना कम है, कहती। बाबू, चला जिन जियरा निकरिए, बांधे दे पा, हम चलते हो, कहती, हम तो बांध लेंगे जहाँ का। जियरा निकरिए, भल बीस निकरिए, हिस्सा लेब हम। कौनो बात ना, ना भैया, तू हमरे केम बांध ला, इतना लैला, हमार 26 आबादिया है, वो हमका बहुत है। बांध ला। ए, फालतू बात ना करो, हमार हिस्सा लेब हमहू। अरे देव, देव, गटैया, ऐसे बता दे। मार देब, दुरुस्त हो जाबे अब ही। तू सब भाग, कह ले जा। पकड़, पकड़, बता दे। कह ले जा, झगड़ा लड़ाई, लाठी ले आई एक आठी। ना, लाठी ओठी ना लावा। तू सब यार जगह जमीन बिना मारे यहाँ एकदम किचाहिन मचाए दे यहाँ। ढंग के नापे ना देता। अरे यार, सहूलियत से नापे तो हम ढंग के नापत है, लेकिन हम कहते भैया लेखपाल अब नपे ना। काहे के ना नपे, काहे के ना नपे? जैसे है वैसे रहा बस। ना। चला बगिया के देखा बस वही। कुछ नहीं बताइए। चला आओ, चलिए आवा। हाँ। ले ला सकरा हो आवा। उठाओ सकरा हियाँ से। वाह, खिच्चा जिन मारा। लेखपाल साहेब। इहे अटे बगिया देख ले, आए? पूरा पेड़ नहीं केमगा है, ऐसा नपत कइ दे, पूरा पेड़ हमरे में आई जाए। ठीक है, लेकिन मजा आई है यार। कहो। हाँ। इन्हन दोनों लेखपाल के लिया का करे हुआ गा? हमहू के तो ना पता। एक काम करे, जा देख के आओ तो। बस, बस, बस। अरे यार, लेखपाल के दारू पियावत हैं। का बात करता है? एक काम कर। का हो? तहूँ जलाया अधिया और ठंडा, और वही मिलाए के हमहू दी पियाए। पकड़ जल्दी, जा जल्दी। अरे जल्दी आउ बे, आओ जल्दी। काम होइ गया है? हाँ, एकदम ओके है। बस ठीक है। हाँ, तो कहाँ के नापत होइ गया भैया? लेखपाल साहब। हाँ। थोड़ा मंगाए यही, पी लें ठंडा उंडा। निकाल के दे बे। गिलासवा पकड़ा। नपत यही बगीवे क होइ गया, जनते यहाँ। का तू से लखत है? कहो। हैं? एक झक कुछ अजीब लागत है यार। असल में ना, शायद जौन आटे, एहमा थोड़ा केमिकल ज्यादा बढ़ाए दे हैं। अच्छा। हाँ। नहीं, फ्लेवर में है, फ्लेवर में। हाँ। अरे, तू सब पिए ना यार। आप पी लें, ओकरे बाद हम पीबे। लावा, थोड़ा और डाल दे। नहीं, बस यार। बस करा, चला, ठीक है। लेखपाल साहब, एक पैग। नहीं यार, यह तय पगला हो तो हल्का होइ के आवत है। अच्छा, करे आवा। बेटवा। हाँ बाबू। लेखपाल हल्का होइ गएन, पता नहीं का करे लागेन। हाँ बाबू, बहुत टाइम लगावत है ना, देर हल्का हुई बाढ़ आई। बतावा, न जानी का करता है। आओ चला देखी तो। चला देखा जाए तो। बाबू, लेखपाल तो गिरा है। अरे हो देखा। ओ लेखपाल, लेखपाल। हाँ। अरे उठबे का भा तोका? हाँ। उठ जा भैया, उठा। का भा? हाँ? कैसे हियाँ एक पहुड़ा है? भैया, हमरे नशा होइ गया है। अरे साहेब, माजा पिया कैसे नशा? नहीं यार, बदवा में जवन ठंडवा पियान, ओमन नशा होइ गया हमरे। अब कुछ नप वप ना पाए भाई यार। अरे चला, ओकर नाप दे, जरूरी है। तो घंटा न नपाए यार, चुप रहा, हमका सोवाई जाए यार। अरे लेखपाल भैया, चला, चला, कौन मतलब हिम्मत बनाए, कौन जतन। अरे यार, नक्शा न देखा है हमका भाई कुछ यार। हमका लागत है बेटवा। हाँ? उन्हन कुछ मिला पिया धुन का। आओ चला लेखपाल, हियाँ से उठबे तो। चला, चला बाबू। चला। लेखपाल साहब, टकरा कहाँ से लागे बगिया में? टकरा कतो न लागे यार अब। काहे नाप देना अब आया है तो? अरे यार भैया, हमरे नशा चढ़ गया है, हमका जाए दे अपने घर। हमका लागत घाम उम लाग बा। घाम नाही, तू दोनों जने ठंडा में दारू मिलाए रहे ना। ए, फालतू बोला ना, बता देत ही। का फालतू ना बोली? लग जाएगा, अपना पियावत रहा है। अच्छा, हम पियाए हैं, हम? तब के पियाए है? हम माजा पियाए, समझे? अरे, चला, हमहू जौन आटे डेव पियाए है, समझे? अरे यार, तो सब यार यहाँ बगिया न पवता, सबने दारू पिया जा लेखपाल का। चला लेखपाल, चला चले। हमरे गाड़ी देख छोड़ दे, बस हम आराम चला जाए, अब आने दिन न पे। चला।